भैया बाबू लोग, काहे विश्वास नाय परी, जाने भगवान रतिया भर सोए नाय पाएन, पंखवा अंखवा तो हवैया नाय, तनिका भर पते चलत रहा। जाने भगवान इतना पूरा पसीना से भीज गए हन पूरा दहिया, जाने भगवान लागत रहा नहाए ही नहाए। ई बनवरिया, बनवरिया से कहन कि कूलर ले आना तो एसी लगवा दे, ये तब घर में सोए ली, इतना तो कूलरवा ले आती, बाहरवा लगा दी, पानी डाल दी, हरा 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 ठंडा हवा दिया तो सूती तो रात भर चैन से, हैं? रात भर सूते के नाई मिले जाने भगवान, और दिन में इतना लू चलत है, वैसे आस लागत है, और तौका था घर वाला कैसे सूती, हमार तो सूतैया बर्बाद है गा बाटे गर्मिया में। ठंडिया सही रहला, स्वेटर उटर पहले दो चार 10 ठी, और गद्दा रजाई ओढ़ के पड़ी रहा, हाँ, होश हवास नाई रहत है। गर्मी में दादा लागत है अब कि हम जिए हुए बनाई, हाँ, ऐसन में गर्मी पड़त है दादा, तर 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 पसीना चुवत है दिन और रात दादा। ना दिन के हवा चले, ना रात के हवा चले, रात के पंखो के हवैया नाई पता चला, जरा जना जनी कवन मेर पंखा बाटे या लाइट, पता नहीं पंखवा में कमी बाटे कि टेम्परेचरवा में कमी बाटे दादा, हवैया वैया नाई लागत है। का करी सखी अब डर लगे एने ओने झाके से, कजरा लगावल छोड़ देहली दगलवन के ताके से। भैया बाबू लोग खाना वाना नाई बनान, थोड़ा जुड़ान बाटे, कहन लाओ हवैया खाई ली पंखवा के दादा, रतिया भर वैसे एकदम गर गर भरान भीज के। अब हवा हवा खाई लेब निश्चिंत एक आध घंटा, तब चाय पानी बनाएब खाना पीना दादा। हमरा बस के बात नाई है यह गर्मी में जरे मरे के, नाही तो। अरे ये हमार जिज्जी कहाँ हऊ दादा, कहाँ हऊ दादा हो, गजब होई गए दीदी, गजब होई गए। हाँ? अरे ये मोरी मैया, का है गजब है गे दादा, का गजब है गे रे ललकी, आ वाह बहिनी आ, ये है का गजब है गे? अरे हमार जीजी पूछो ना दादा, बहुत बड़ा अनर्थ है गे हमारे जीजी हो, तोहरे रोवे आस नाई गिरी आस हमारे जीजी हो। अरे का है गे दादा, रोवे आस नाई गिरी, हम बताइबे कुछ खाली एक बात रटे है, गजब है गे, गजब है गे, बता रे का है गे दादा, ई हमार जियरा बैठे जात बाटे। अरे ये मोरी मैया हो, अरे हमार ददई हो ददई, हम तो देखते देखते हमार मुड़वा गनगनाए लाग दादा। हम कहा जीजी अब की हमार बर्बाद हो जाइए, अब की उनके भात से बदा नाई होई दादा रे दादा। जीजी तू बर्बाद हो गई, बर्बाद हो गई जीजी हो। ये भतरा काटी का गजब है गे, गजब है गे, आज खाली चिल्लाते हुए बताइबू माई नहीं कि हमारे जीव बैठा जात बाटे, हार्ट अटैक का संभावना बाटे। भतरा काटे जुल्फाइया को तुम्हें तो खाली एक्का चीज रखा था, गजब है ये, गजब है गे, मिट गए, बर्बाद हो गए, ओकरा आगे कुछ बाटे हैं? बताओ खतवा, बताओ कर ना, बड़ा बतावा करा भौजी नहीं के। बता थे कि ना रे जुल्फैया है, ना तब भैया कुछ बहा के मार तोहर बारह मन बछितरा जाई। हाँ, वे लगा कुल गजब है ये, गजब है ये, तैयार हो जाई। अरे हमारी जीजी बतावत है दादा, अरे मोरी मैया हो, हाँ, ससिया ले लेवा दा जीजी हो। अरे हमारे जीजी, बनवारी भैया कहाँ से बिया ला रहे हैं दादा, कवन मेर बिया ला रहे हैं? अरे हमारे जीजी कहूँ कहूँ लामे लामे जाम बाटा है। अब कुल बियवा उपट गया बा, लागत है जीजी ओमे परनवा नाई बा बियवा के, कुल बियवा तोहार खराब हो गया जीजी। हवा सो जीजी, एको बीघा धान नाई बैठी जीजी, तू तो बर्बाद है गऊ। हाँ? माई नहीं क्या भतरा काटे, यह बात खरते गजब है गया, गजब है गया, मार के दादा हमार हार्ट अटैक दिलवा दे से। हम जानी हमार बुढ़िया बुढ़वा की मर वर गए दादा, ई हमार जीव लाग रहा, माई नहीं का। चल, चल, देखी बनवरिया कवन मेर बिया डाले बा, जन का हम ना भद्र उतार लेन, त हमरो मोटका नाम नहीं है। बहुत, बहुत दहिजरी पूत मन पर निकल जाती ना। खाली दूसरे के मेहरारू के लेके मोटरसाइकिल पर घूमी है दिनों रात, वहाँ दहिजरी पूत अब बिया लाए ना, देखी था जन का हम ना इज्जत पान उतार लेन तो कहिया का। हाँ, हमार जिज्जी, जल्दी चला, जल्दी चला हमारे जिज्जी। अरे ये मोरी मैया हो, हमार दादा हो, अरे हमार बपई हो, एक हफ्ता के बिया हो दादा, एक हफ्ता के बिया देखात बाटे। अरे मोरी मैया, हम बर्बाद हो गए रे दादा, लूट गए। वह देखत है हमार पटीदार लोग केतना अबहिन जल्दी बिया डाले, रामो राम कहत एकदम हरियर कचूर से बाटे, खूब गजिन के खूब नीक के जाम बाटे ददई। अरे हमार बपई, अब तो हम बर्बाद होइ गएन, लूट गएन रे हमार मैया। अरे बनवरिया, बनवरिया, दहिजरा पुतवा मिटा डालत बा, जिंदगी भर, जिंदगी भर भूत ढोरत बाटे। अरे ये मोरी मैया, हाई कुल सब्जी बियवे नाई जाम है दादा, कवन मेर पुठिया है ददई रे ददई। अरे हमार ददई, हम तो बर्बादी, दहिजरा पुतवा हमें बहुत, बहुत हमें परेशान कर ढारे बाटे। हाँ, वही रामपुर वाली भतरा काटी के लेके खाली घूमत है बाइक बैठा बैठा है। आज, आज उनके नाम गोड़हरी छटका जान तो हमरा मोटका देवी नाम नाई है। बहुत, बहुत कचाई गए है दहिजरा के पूत है। हम गए हुए बिया आने तब ठीक रहत है। अरे हम कहत रहन बिया वाला ले जाए कि हम जात है बिया आने, त अरे हमरे दाई पैसवे ढेर कुल ले लीते हैं, कहूँ उड़ाए देते हैं, बियवे नाई निकले पाए, त अरे हम नाई डाल दीत बिया, का हम नाई कुल चीज करे है यहाँ। आज दहिजरी पूत का ना हम बलि चढ़ा देन त हमरो मोटका नाम नाई, हमो घुरचाहक पतोह नाई। हाँ? कहत ना हरन हमारे जिज्जी, बड़कनू के बड़कनू खेते बारी मन ना लागा दादा, ओ मेहरारू लड़किन के चक्कर में पड़ गए हैं जिज्जी, तो बर्बाद हो गए जिज्जी। चाहे देख लेहू जिज्जी, तोहार कसम खाए कहत है ना, जल्द से जल्द सौतन ना आगे तोहार, ना तो हमरो ललका नाम नाई जिज्जी। हमहू लगे काट के बहाई देउ जिज्जी, हमें कौनो परवाह नाई बाटे, लेकिन हम जवन बोली त ना जिज्जी, एकदम सच बोली त सच। अबहिन वक्त बा बड़कनू, संभाल ले जिज्जी, अपने कब्जा में कइले, हाँ, अचरस बांध के रखा जिज्जी हो। टेंशन ना ले ललकी, आज से बनवरिया दहिजरक पूता के ऊपर ना कड़ी शासन हम लगाए ना, निगाह पे निगाह रखब ना दहिजरक पूते तो देखे, देखे का मोटकी कहत रही, हाँ। आज से वनके हम एक तरह रोकबंधन कइ देब, रोकबंधन के दहिजरक पूत कहूँ उठ बैठ नाई पइहें केहू घरे, हाँ। अनही का जनिहें, बहुत, बहुत घूम चुका बाटे, बहुत रंगरलिया मना चुका बा ना, अब वका हम सुधारी ते, हाँ। सोचन कि सुधर जाए, सुधर जाए, चार लड़के बाप है गे, सुधर जाए, कुल करम नाई करे, लेकिन उ सुधरत नाई बाटे दहिजरक पुतवा, जितना ओका सुधारे के कोशिश करीला ना, उतना बिगड़ते जात बाटे, लेकिन अब ओका मुंगरी, मुंगरी लाठी लेके सुधारम, बाते से नाई सुधरी दहिजरक पुतवा, उ छिनगाड़ा है। मने हो देखा दादा कहे हैं बनवरिया, अरे अच्छा बिया लायक हम नीक के बिया डाले हैं, तौने कुल मिला दिया का जर जाए ददाई, अब कुल मिला हंसत हैं, हंसत हैं ददाई गौवा वाले बियवा हमारे दिया, दिया करिया दादा। हमार इज्जतिया मिटा दी दहिजरक पुतवा ई बनवरी, ओकरा फुरकी एक दाढ़ी मरिया हमार ददाइयो। बर्बाद है गन ओकरा चलती में। अरे हम दूसरे, दूसरे से बिया डलवा ले, मंगवा ले ना तो कितना नीक बिया उठा हुआ थे। अरे जब बियवा ना उठावा तो का बिया होई? अम्मा देखत है बहिनी, अरे ये मोरी मैया कस बिया हो दादा रे दादा, पता नाहीं चलत है, एकदम महीन महीन सी के सस बाटे रे दादा, लागत है कि कुल ही जर जाए बियवा। कहाँ है रे बनवरिया दहिजरक पुत, रही तो तोर आवत है महतारी बहिन, ना एक करन त हमहू काव कहे।